हम ठीक हैं, अपनी सुनाओ, सब बढ़िया है? कैसे याद कर लिहो? याद तो अउबे करी, तुम तो ऐसा कह रहे जैसे वहाँ पहली बार तुमसे हम बात कइ रहेन। अरे, अब ससुराल वाली होइ गई हो तो फिर पूछे के तो परबे करी। अरे मोरे भगवान, ई कहाँ से टपकी पारी? का भवा अंजलि, कैसे बतला रही है? जब से तोहार बियाह भा हम देखित कहूँ न कहूँ से बतलावई करत हूँ, बहुत तोहार फोन आवत जात ही, हमका कुछ डाउट लागत है। ए जी, कैसी बात कर रहे हैं? हमार शादी बियाह भवा ई घर में, तो एका मतलब थोड़े है कि जौन खरीद ली है। का हम अपने बाप महतारी भाई भौजाई से बतलाबो न करी? का होई गा रे, काहे का पतोहिया कहिया चिल्लात है, आय? अरे बाप महतारी है, वही का भाई भौजाई है, बतलाई ना। अम्मा, बाप महतारी भाई भौजाई एक टाइम होत बात करे के, हैं? अब कहेन ना इनसे काली जौन है, बुसट उसट हमार धोई दियो, प्रेस कर दियो, हमका जाए का है ड्यूटी पइहाँ। अब बताओ, आज धोइन प्रेस करिन तक का नहीं, अब हम कहाँ प्रेस करे चली, धोआवे चली इनके रहते भाई। हर टेम रातों दिन तो इनके फोन काने में लाग रहत, केतना आखिर इनके बाप महतारी भाई भौजाई बतलात है, हमरे तो यही नहीं समझ में आवत है। हैं? शादी बियाह भवा, उनका खुदे सोचे के चाही कि अपने ससुरे में है का रातों दिन बतलाई, काम धंधा करब जरूरी है कि बतलाब जरूरी है? कौनो टेम निर्धारित हुआ, चलो रोज बतलाई लियो, शाम सुबेरे एक बार फोन कर लियो कि दिन भर फोन करा जात। देख लियो सासू अम्मा, बियाह भवा तो एका मतलब खरीदिन लिहिन। अरे हमरे बाप महतारी भैया भाभी का याद आवत तो का हम बातचीत न करब? नाही दुलहिन, काहे ना बातचीत करी है? वही नवा नवा बियाह भवा तोर महीना दू महीना भई है, तो याद ही तो अउबई करी जौन है नैहरे के रे। आ नैहर अतनी जल्दी थोड़े भुलाई जात है कहू, हैं? बात बतकही कर लीन कर बेटवा के तो हम समझाई द्याब। का रे बेटवा, तोरी अक्किल ओकिल है कि नहीं है? ये भी डांट धमक के पतोहिया कहिया राखा जात है। हमरे घर के अकेली पतोह हवे, हैं? ई भी तो करिए यही के साथे। प्यार प्रेम से नहीं रह सकत, दुई बोल प्यार प्रेम से नहीं बोल सकत है। अब देख ले अम्मा, कपड़ा लत्ता धोइस नहीं, प्रेस नहीं करिस, अब काव बताई हम? इका डांटी धमकी न तो काव करी? हैजा कटाओ तोहारी हाथ किरानी है। पतोहिया चला बहिन, महीना दो महीना चली आए रही शादी बियाह करके, बहिन नहीं नौधा है। अरे तुमहू हेल्प करवाए लीन करो, हैं? अब बहिन नहीं वही के आदत कपड़ा लत्ता धोआवे के, हैं? हुआँ एके भौजाई है, हुआँ सब कर दिया रही, एके कपड़ा लत्ता धोए दिया रही, हैं? अब हियाँ तोहरा जिम्मेदारी, अब वहू के जिम्मेदारी, हमारी कपड़ा लत्ता धोआवत, काव का कर लिया बेचारी? हैं, थोड़ा बहुत तुम खुदे कर लीन करो अपने हाथे, तो हाथ ना किराई जइहैं। मेहरिया का उतै मनई सब बैलाए लागत ही। थोड़ा समझदारी से काम लीन करा, अकेले घर का पतोह है, ई भी तो करिया तो फिर पतोह है, आजकल की जानत कहाँ टिकती हैं, चलिन जाती हैं। इतना इतना पैसा रुपया लाग, शादी बियाह 5-5, 6-6 लाख, हैं? काहे का रिश्ता अपन खराब करत? थोड़ा तुमहू कइ लीन करो। चलो अच्छा ठीक है, जाइत है अम्मा, करें अपन काम धंधा करें, हम जाइत जे कपड़ा लत्ता प्रेस कर लिया अब। चल पतोहिया, हमें डांटे धमकी दीना तो टेंशन न ले, ठीक है? हाँ, काहे का टेंशन लिया तो बिना मतलब कही है? जौन है, ई घर का हमारे अकेल पतोह रानी हमारी, ई घर का ही। बेटौना कुछ ना कही, ठीक है? बात बतकही करे के अम्मा से है, बाबूजी से, अपने भैया भौजी से कर लीन करो, काम धंधा अपन करके, अपन जब काम धंधा निपट जाए तो बात बतकही कर लिया। भाई नैहरे वाले आही, केहू थोड़े इतनी जल्दी भुलाए जात है। ठीक है सासू अम्मा, सासू अम्मा हम सब काम कइ लीना है, चौका करेन, बासन करेन, सब तो काम कइ लीना, कौनो काम ऐसा बाकी नहीं कि जौन काम ना करेन हुए, सब काम वाम करके तब हम बैठी बतलाइत रहेन। चलो अच्छा ठीक है पतोहिया, हम जाई जाए अबियन कइती, अपन जौन है घर दुआर देखे, ठीक है? ठीक है सासू अम्मा, हम जौन है घर ही में तो रहबे, दुआरे बैठी रहबे। चलो अब सासू अम्मा चली गई, अब बैठ के बतलाई। आए रहे हमारे बड़े जासूसी लिए, सासू अम्मा हड़काए दीहिन। का जानी का करत घर मा घुसरी, अबे तक एका चाह पानी नहीं बनिगा। पतोहिया, पतोहिया रे। सासू अम्मा बस चाह लौते रहेन, बनाए भयन न, बस छानी त रहेन। हले सासू अम्मा पी लिया। जब तक चार दाई आवाज न लगाओ, हैं? जब तक तोहरे सुनाई नहीं परत, कानन में ठेठी दीनी रहत है, तुमका पता नहीं कि सबेरे 9 बजे हमका चाह चाही। सासू अम्मा का करी, आज भैंसीवा का जानी कसक छुटाई गए रहा है खूंटा पर से, तो वहाँ बांधे गए ना, मारी दौड़ाई ली, तो वहाँ आन तो लौट के फिर चाय बनान ब्यार होई गई। चलो अच्छा ठीक है, बिटिया के हमरे फोन लगाई दिया तई, देखी बात कई ले, कई रोज से बात नहीं भई है। ठीक है सासू अम्मा, देखा बाई लगाई थे। का बतावत हरी? का जानी सासू अम्मा, कई रोज से आज फोन लगाई थे, नंदरानी सोची था हमहू बात बतकही कई लई, तब न फोन ही इनका बिजी जावा करा था, बात ही नहीं हुआ था। का जानी न कसक वैसी नेटवर्क नहीं, न टावर आवर नहीं रहा थी, का जानी सुनाई नहीं परत कुछ। नंदरानी नहीं करती, कहीं कहीं कर लिए तीन पाँच छह रोज में। कैसे फोन उन तो नहीं खराब हमारी बिटिया के? दमाद बाबू लक्का मिलाए, दमाद बाबू के तई मिलाए दे, तई कह दे हमारी बिटिया के तई फोन उन तो लाई दिया नीक ना। देखो नंदोई जी का मिलाई थे, नंदोई जी का तो घंटी जात है। हाँ भाभी जी, पाए लागी। खुश रहा नंदोई जी, बने रहा, नीके रहा। का है ना, कई रोज से नंदरानी से बात करा चाहिए तो फोन मिलाई तब उनका फोन ही बिजी जात, फोन लगता ही नहीं ना। अच्छा ठीक है भाभी, हम शाम का जाके बात कराई दे, अबे हम हियाँ ड्यूटी पर है ना। ठीक है नंदोई जी। रखित फोन भाभी जी, प्रणाम। प्रणाम भैया। सासू अम्मा संझा का जाए के नंदोई जी बात करइहैं। उ का जानी काहे अबे तो कुछ बताइन नहीं ना। जौन है कि अबे ड्यूटी पर हैं। चलो अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, जाओ तुम अपन काम धंधा करो जाए। जाई संझा का यहाँ फोन आवे दमादे के और जाई बात कराए हमरी बिटिया दमाद से। ठीक है सासू अम्मा, हम जाई, बासन चौका कई लई जाए। का जानी काहे आज कई रोज से जिउ हमार धुकुर धुकुर होत, जैसे कुछ गलत होए वाला है। का जानी काहे हमरे बिटिया से एक तो बात नहीं होत, हमरे बेचैनी से होई जात है जैसे। अब बिटिया हमारी नहीं करत, जैसे ससुरे गए तो इतना सुख ससुरे में होई कि अपने महतारिन का भुलाए गए। चलो ई तो बढ़िया, कम से कम बिटिया का यहाँ हमरे ससुरे मन तो लाग। हाँ, नहीं तो हम तो सोची रहन हमार बिटिया कसक निपाटी ससुरे में यहाँ, हियाँ कहियो काम धंधा इतना करिस नहीं भौजइवा जौन है सम्हारे रही है, लेकिन चला हुआँ बसरी गुजरी तो होई रही, अच्छे से सम्हार तो लिहिस अपन घर दुआर। हेलो, हाँ राहुल, अरे हम तो याद ही करते हैं, तुम तो याद ही नहीं करत, जैसे लागत जैसे तुम भुलाए नहीं गए, हमसे प्यारे नहीं करत हो। नहीं नहीं, ऐसी कौनो बात नहीं, बस थोड़ा सा घर परिवार में यहाँ हम उलझ गएन। घर परिवार में उलझ गए हो? अंजलि। अरे बाप रे बाप, जब जब हम बात करी टपक परत। हाँ, हाँ जी, कब ड्यूटी पर से आए गए हो? अबहिने ही लग्गे तो आयन है। केतना फोन तोहार बिजी रहत कि आए, तोहार भौजाई या तोहार महतारी बात करा चाहत है, तोहार फोन बिजी जात है, कम से कम अपने घर के हाल चाल ले लीन करो, आए। और तुम का कहतू रही हमसे कि हम अपने भाभी से, अपने भैया से, अपने मम्मी पापा महतारी बाप से बतलाइत है। अरे तो कहियो कहियो महतारी बाप से बतलाई तो कहियो कहियो अपने सखिया सहेलरिन से बतलाई लईत है। आए कि दिन भर अपने महतारिन बाप भाई भौजाई से बतलावा करबै। हमरे बचपने का सहेली आए, वहीं से बतलाइत रहेन तो फोन बिजी जात होई। करे रही का भाभी फोन तोहरे लगे? हमरे लगे फोन आवा रहे, तोहार महतारी फोन बात करा चाहती हैं, बात जौन है कई लियो, वही कहती रही तोहरी भाभी के फोने बिजी जात, चार पाँच रोज से मिलौती ही फोन, और तुम कहतो कि हम रोज दिन भर बतलाइत नैहरिया वालेन से, सहेलिन से। कौन सहेली है? सब सहेलिन का तो हम जानी तोहरे। मने का अब तो हमरे ऊपर शक करत हो, कई बीत की बातें करत हो, आय? गजबा का दिमाग लगाए रहे हो। हम नहीं बोलित, कुछ नहीं बोलित है, इका मतलब थोड़े है कि जौन मन हुआ जौन दिमाग लगइहा, जौन मन हुआ जौन कहिहा। हम तोहार मेहरिया हन, शादी होई के, बियाह होई के आए हैं, हाँ, तो का मतलब थोड़े उल्टा सीधा हमका कहियो, कोनो खरीद के नहीं लाए हो, हम कहाँ बियाह करके आए हैं। का होई गा पतोहिया, काहे कहिया चिल्लात ही? देख नहीं लेतू सासू अम्मा, अब हम अपनी सहेली से बतलाई तो हम कहत यानी तोहार फोन बिजी जात, कैसे बतलातू? देखो अंजलि, सीधे सीधे बताई दी, हमका फोन ला, हम चेक करी। एक बात बताई, इतना फोन ना बिजी जाए के चाहिए, इतना सहेली, हमका नंबर दिखाओ अपनी सहेली के पहले, तब हम मानब, ऐसे हम ना मानब। हम इतना नहीं बोल रहे हैं जितना तुम बोली रही हो। नंबर? मने फोन हमार लिया है, अब हमका शक आत हो। देख लिहा सासू अम्मा, देख लिहा, आय, देख लिहा तोहरे बेटवा का हाल, हमने हमरे ऊपर शक करत है, फोन मांगी रहे हमसे। का रे बेटा, बैलाए गए का तोहू, आय? अरे अपनी सखिया सहेलरिन से बतलात है तो अम्मा जौन फोन चेक करे का मतलब बनत है? फोन दे रहे हो कि हमका नहीं दे रहे हो? ये वो मारी तोहरे थप्पड़। ना दिया फोन, अब तो हम जाई जाए अपने नैहरे। बहुत रहली ना तुम्हरे घरे में यहाँ। ई बीत के मनई के साथे हमका नहीं रहे कहीं, हम जाई जाए। अरे बेटवा, ई का कार्य है? अबे पतोहिया चली जाई अपने नैहरे कहिया तो बड़ी बदनामी होई। अबहिन नवा नवा तोहार बियाह भा, महीना दो महीना नहीं बीती है, अभी का है करे थप्पड़ काहे का मार दिया, छोटी छोटी बातन में यहाँ लड़ाई करत ही। तो का करी अम्मा, ना मारी थप्पड़ तो देख नहीं लेतू। ई हमसे कहत अपने भाई भौजाई से अपन नैहरे वालन से बतलाइत है। आ एके भाभी आज फोन करे रही, कहत भैया पाँच छह रोज से फोन मिलाइत है, इनका फोन बिजी जात, भैया संझा का जाए के बात कराई दिहा। देख लिया इनका, हाँ, इतना ही खाली कहन मोबाइल हमका ला, देखी तो कौन सहेली का नंबर है, हमहू तो आखिर जानी कहाँ रात दिन फोन बिजी रहत है। अब देख लिया रात ही कहीं जाए रही अपने नैहरे, अक्किल सहूर नहीं लेके देख लिया अम्मा का। जाए तो हम अपने नैहरे, तोहरे हस मनसवन के साथे हमका रहाइन कनेन एक्का मिनट कहिया कि जौन अपने मेहरिया के ऊपर भरोसा ना करें। अरे पतोहिया, ई काम कहाँ था? ये तनी रात कहिया नैहरे जाब ठीक नहीं ना। अब जौन है कि सबेर होते अच्छा चली जाई से केहू कुछ ना कही। हे पतोहिया, तोहरे हाथ जोड़ी थे, इतनी रात कहिया ना जा। तुमका जाए को है नैहरे तो तुम चली जाए, कहू तुमका रोके वाला नहीं ना, लेकिन सबेर होते ही जायो। अबे तुमका जाए का नहीं ना, नहीं कौनो बात बात कही हो जाए रास्ता में तो हम जिम्मेदार नहीं ना, हम बताए दई थे। इतनी रात कहिया 9 बज रहा, अब जाए रही अपने नैहरे, चुप्पे चाप पीठे बैठी जाओ, रोटी खाओ और सबेरे उठते ही चाहे अपने भाई का बुलाई लियो, चाहे अपने बाप का यहाँ, आ चाहे चली जाए अकेले। नहीं सासू अम्मा, अब हम रुकी नहीं सकी तो हम जाए रहे ना। काहे का हमारी चिंता हुआ तो काहे का हम रुकी? चाहे हम मर जाई चाहे सड़ जाई रास्ता में यहाँ, तुमका पंचन का कौन चिंता करे की जरूरत, कौनो मतलब नहीं ना। हे पतोहिया, ये तोहरे हाथ जोड़ी कहा गोड़न गिर लई बच्ची, लेकिन रात कहिया ना जा, जंगल ही जंगल तोर रस्ता परत मइके के नैहरे गेरी। आई अतनी रात होई गई है, 9 बज गवा है, आय, बेटवा हमार छोड़े न जाई, भैया तोय न जा, सबेर होते तोहिका हम पठवाई द्याबै, नहीं तो बेटवा जा तोय छोड़ि आ जाए। अम्मा, तुमका हाथ जोड़े कौनो जरूरत नहीं है, चलो उठो, खड़ी हो, काहे के का छोड़ि आई? हमारी कौनो गलती नहीं ना, हम काहे के का छोड़ि आई? नैहरे वाले काहे कि छोड़े आए हैं? ये अपने मन मर्जी से जाए रही तो अकेले जाए, हम का छोड़े ना जाब। हे पतोहिया, तोय तो समझदार है, पढ़ी लिखी पतोहिया, रुकी जा, संझा कहिया ना जा, सबेरे हम तोहिका पठवाई द्याबै, हम ना रोकबै, बस संझा कहिया, राती होई रही, ना जा। ठीक है सासू अम्मा, जब तुम एतना रिक्वेस्ट कर रही, हाथ पाँव जोड़ी रही तो हम रुकी जाइत है, लेकिन सबेर होते हम अपने नैहरे चली जाब, हम ना रहबे तोहरे घरे। जौन बेटवा हमका एक थप्पड़ जमाए दिहिसी है, आगे पता नहीं केतना मारे, हम रुकिन नहीं सकित है। सबेर होइगा, चली बासन आसन मांज लई त चाह चढ़ाई, नहीं सासू अम्मा गुस्साए लगिहैं। ला यही सही बैठ के मांज लई। का हो बड़की जिज्जी, आज बड़ी लेट कर दिहो उठाई मा। अबे लेट कहाँ भई बहिनी, एतनी टेम त हम रोज उठित है। कहाँ जातू रही कल्लू के महतारी बल्टी वल्टी लइके, पानी भरे? पानी भरे जाइत रहन बहिनी, हमहू कहा ला बासन आसन मांज लई, उठी गएन आज। जौन हमरे कलुआ के बाप कहिया बहुत जल्दी जाए का है ड्यूटी पर, हम कहा ला जल्दी से अपन पराठा वराठा बनाए के अपन टिफिनवा मा यहाँ पैक कर दई। नाहीं सही है बहिनी, खाना वाना अपन बनाए के पैक कर दिया, मनई अपन पेट भर के ड्यूटी डाटी पर खाए ले आथी। और बहिनी तोहरे नंद का का हाल चाल है? का जनी बहिनी, पाँच छह रोज से फोन मिलाई त फोन बिजी जात है। अब काली नंदोई जी से कहन ना कि बात कराई दिया संझा कहिया, त वहू ना बात कराइनी। का जनी का फोन ही नहीं बिगड़ा है, का जनी का है। का करे का दीदी, तुमहू पाए छुट्टी अपन बिदा बिदाई होई के, कौन हुआँ बड़े सूधे रहती रही है तो कचुआए रहती रही तुमका। जस रही वही बहिनी नंद तो अब्बई करें, अब सासू अम्मा को याद आवत, हमहू कहिया अब चली गई जब से तो थोड़ा बहुत सूना सूना तो घर लगता ही है। ला बहिनी बासन मांज लई, नहीं ब्यार होई जइहैं, बस चाह चूह बनावे के सासू अम्मा के तो चिल्लइहैं फिर। मांज लिया दीदी, हमहू जाई जाए बम्बा पहिया पानी भर लाई जाए, हमहू जाई जाए बासन चौका करे। बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी की बड़ी बड़ी मोछिया, हमरे बलम जी की बड़ी बड़ी मोछिया, साँकरे गलिया मोछिया ऐंठते अइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी की बड़ी बड़ी जुल्फें, बड़ी बड़ी जुल्फें हो, बड़ी बड़ी जुल्फें, साँकरे गलिया जुल्फें काढ़ते अइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी अँखियाँ, बड़ी बड़ी अँखियाँ हो, बड़ी बड़ी अँखियाँ, साँकरे गलिया अँखियाँ मारते अइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। दीदी, ए दीदी, वैसे देखा तो तई को आवा है, तोहार नंद आई है। नंद रानी, कैसे अतने सबेरे सबेरे चली आई है? अब वहाँ अकेले नंदोई जी नहीं आए का? अरे मोरे भौजी! अरे मोरे भौजी! अब ना जावे अपने ससुरे, अब ना जावे भौजी हम। अच्छा ठीक है, चुपाए रहा नंदा रानी, पहिले साफ साफ बताओ। चलो पहिले चलो, अच्छा बताओ बादी में, यहाँ चलो खटिया बैठा चले। चलो देखी सासू अम्मा उठी गई हुई हैं। काहे का रोउत, का बात होई गे, कैसे इतने सबेरे सबेरे चली आई हुई हैं? चलो खटिया बैठाई, चलो पहिले तुमका लइके चलो। हे भगवान, ई अंजलि के का होई गे, कैसे अपने ससुरे से रोआवत पीटत सबेरे चली आई हैं। इनके ससुरे वाले तो कितने बढ़िया हैं सब, जाए के हमहू का द्याखई का पारी। मुलो बियारा होती हैं, हमरे कलुआ के बापा का यहाँ पराठा बनावे के रहा ड्यूटी पर का, लेकिन चलो कौनो बात नहीं, थोड़ा बहुत ब्यार होई जइहैं तो चली, लेकिन ई जौन है कि तमाशा तो थोड़ा देखे के मिलिन जाई बिना पैसा न वाला, नहीं तो जानी का सक पउबे टोला मोहल्ला के राव रंग। नाई, नाई, अंजलि के तो ससुरे का हाल चाल जाना बहुत जरूरी है। यही ठे बल्टीवा धरी दई, अब पहुँच जाई हमहू इनके दुआरे। अने वही अंगनवा में है, इनके सास बैठी हुई हैं। अब न जाबे अम्मा उई घरे, हम कहियो न जाबे अम्मा। तोहार दमाद ठीक नहीं ना, बहुत हमका मारत पीटत, दारू शराब पियत, आधी आधी रात के घरे नहीं आवत अम्मा। हमारी एक कहा नहीं मानत। हम उई घरे तो हम जाब नहीं अम्मा, हम जाब ई सब जौन है नहीं होत। आ समधी जी, समधिन जी कहिन हमरे घर मा सब ई सब नहीं जौन है केहू छुआत है, तो ऐसे कैसे? अब काहे का मारिन बिटिया, कौन बात होइ गए? खाना दाना नहीं बनाए रहे कि बासन चौका नहीं करे रहे, कैसे हिम्मत परी हमरे बिटिया का मारे का? का भवा दीदी, काहे खातिर मार खाए के आई हैं? का जानी बच्ची, लेकिन नंदोई होरी ऐसे नहीं रहे, स्वभाव तो बड़ा अच्छे हैं नंदोई। हे अम्मा, पूछो ना, पूछो ना अम्मा, ठीक नहीं तोरे दामाद, हम न जाब ई घरे अम्मा, हमका इहे रखो, हम जाब ना वही घरे, हम इहे रहब अब, हमका नहीं जाए क वही घरे। अम्मा तोरे ग्वाड़न गिरित है, हम वही घरे अब न जाब, बताए दईत है। हम ई खातिन चली आएन, तोहार समधिन मने हमारी सास बाय, हमका भगाए दीस, हमार बैग बिस्तर, हमार कपड़ा लत्ता फेंक के भगाए दीस अम्मा, तोरे ग्वाड़न गिरित, हम न जाब। हे बिटिया हे, ग्वाड़न गिरे के जरूरत नहीं, हमार बिटिया हमार टुकड़े कलेजा आए, आए। हम अपनी बिटिया का यहाँ ऐसे दुख मुसीबत में नहीं देखि सकित है। अरे न जइहे चाहे जिंदगी भर यहाँ परी रहे, तो एका खातिन कौनो दुख तकलीफ मुसीबत थोड़े ई घर मा है। हे अम्मा, तोरे ग्वाड़न पइहाँ थोड़ी देर हम पहुड़ी जाई, हमका सकून मिली अपने महतारी के गोदी में यहाँ पहुड़े में। हाँ बिटिया, काहे नहीं आराम करू बिटिया, तोहरी दुख मुसीबत खातिन तो हम लड़ी जाब, काली चंडी माई दुर्गा भगवती सब बन जाब। तोहरे ससुरे वालन का तो हम अच्छा सबक सिखाउब। हमरी बिटिया के हाथ लगावे कैसे हिम्मत परी गई? हे पतोहिया, फोन लगा तई समधिन का। ठीक है सासू अम्मा, ठीक है लगाइत है। हे भाभी, फोन लगावस कौनो फायदा नहीं न, उनके फोन बिगड़ा परा है। लेकिन कैसे अंजलि बच्ची, कैसे इतना अच्छे रहे तोहार हस्बैंड, तो जई बाहर आवत ही हमसे पंचन से बड़ा दुआ सलाम, बड़ा पाँव छुआत, नंदोई जी केतना बोलत ही। का बताई भौजी, केहू का ठिकाना नहीं, केहू के मन मा काव चलत है, केहू नहीं जानत है। ऊपरी ऊपरी कुछ रहत, मन मा राम बगल मा छुरी रहत है। देख लिया तो यहाँ नानी कहूँ का, हियाँ आई है पंचायत कर रही, बता भला, हम हुआँ वनाइत है कि हमका पराठा सेराठा बनावे तो हम जाई ड्यूटी पइहाँ, अब हियाँ बैठ बताओ, हियाँ रामलीला रची रही। काहे का मार दिया कलुआ का बाप? हम उतरे बल्टी में पानी लेके पराठा बनावे खातिर। बस थोड़ा अंजलि बहिनी आई तो हम इन्हीं से मुलाकात करे चली आवा रहे। हमारी एक आँख फोड़ डारे बिना मतलब है का यहाँ। तुमहू तो बच्ची जब जनतू रही हो कि कल्लू का बप्पा का यहाँ जल्दी जाए का है ड्यूटी पइहाँ, आई तब इन्हू का जनी काहे यहाँ पंचायत खड़ी होई के सुनी रही। जाए के चाहत रहा तुमका पानी वानी भर के लेके, आई जब तक टोला मोहल्ला वालन के पंचायत न सुन लिया है भौजी, जब तक इनका पेट थोड़े भरत है। ऐसी के बात वैसी जौन करे के इनका लागी रहत है। चुपाए रहा बिटिया, तो आराम कइले अच्छा। चलिहा कि यहाँ मोंगरी और बहिन होमा की तोहारी। चली तो कलुआ का बाबा बना मारी से चली तो पानी लेके। तिनी के बस मुलाकात ही करे चली आना अंजलि बहिनी से। तो और जब आज जब मोंगरी उठाए लिया था। यही जा काटे मनसा वाला कहिया, बियाह शादी कर लिया तो जैसे लागत खरीद लिया तो खरीद, जब चाहत जब प्रसाद दे दिया तो। बिना मतलब का मार खाए गई। चलो नंदरानी, अच्छा तुम आराम कइ लिया, हमहू चली फिर कुछ बनाए बनाए दे जल्दी चाह नाश्ता। आराम कइले बिटिया, आराम कइले, पहुड़ी जाही ठई। ठीक है भौजी, अच्छा अच्छा नाश्ता बनाए दिया हमका। हे भगवान, आफत मा आफत, काव जानी काव होइगा नंदोई जी का, कैसे मारिन पीटिन समझे में नहीं आवत है। हे भौजी, यहाँ बेगवा तई लिया जा तू, हमरे कोठरीवा में यहाँ धरवाए दे तू। हाँ नंदरानी, ला लिहा जाई। चली तो बच्ची तोहरे कमरा में धरे दई था। संभाल के रखिस हमरे बिटिया का बेग। पहुड़ी जा बिटिया, पहुड़ी जा। तोरे अंदर सरऊ कमी रही, तबहिन ये पतवा घर छोड़ के चली गए। ऐसे न चली जात है, एक मेहरिया का नहीं संभार पाए सरऊ, हैं? लड़व लड़काले रहे हो, हैं? काहे कहिया जब से आई, जब से वही के फोने का पीछे परेशान रहे हो। अबहिन 2 महीना बियाहे के नहीं भई, 2 महीना पूरा नहीं भई, हैं? सरऊ, कौनो केस वेस कर दई तो फंसिहा अच्छे से घर भारी, हैं? काहे कहिया वही का थप्पड़ मारे कौन जरूरत रहा रे? हमारी कौनो गलती नहीं रे बप्पा, जब वैसे कहे हन कि कपड़ा लत्ता धोए दियो, प्रेस कर दियो, कुछ नहीं कर रही, बस रातों दिन वही फोन में लागी, हैं? फोनो बिजी बतावा करत, हमहू करी तो बिजी बतावत, एकर नैहरे वाले करत तो बिजी बतावत हैं। खाली यहीं कहाँ ला फोन चेक कराओ, देखी कौनो सहेली का फोन, फोन दिए के तैयार नहीं, तो वही में गुस्से में एक थप्पड़ लगाई दीना है, मान लियो, हैं? तो नैहरेन भागी ठाड़ी भई हैं, हैं? छोट मोट बात बतकही होई गए, छोट मोट अबहिन थप्पड़ एक ही लगाइन, वही में नैहरे पहुँची गई। कौनो बड़ी बात का बतंगड़ ना, बिना मतलब के बात का बतंगड़ बनावे खातिर नैहरे पहुँची गई। हमारी में कौनो गलती नहीं रही, मोबाइल देखावे कहन रहे तो देखाई देती, काहे कहिया थप्पड़ लगाए रहे, हैं? बातन से नहीं अपन लड़ाई सुलझाए सकत रहा, हैं? काव जनी आजकल का लड़का मोबाइल का पीछे काहे परे रहा थी। अच्छा रहे दिया, वही का ना चिल्लाओ। समझावे के त हमहू पतोहिया को खूब कोशिश करेन, वह तो रातिन का निखरी जात रही। उ तो कहा हम रोक लीन, हम कहा बच्ची सबेरे जायो, तोहार नैहरे के रस्ता जंगल ही जंगल परत, बच्ची कौनो बात बतकही होई जात, हमहू पंचे जेहलई जाबे फालतू कहिया। तबहिन सबेरे फिरी पठवई दीना हवई। अब का करियो, माने के तैयार ही नहीं, एक थप्पड़ मान लियो, हमार बेटवा लगाई दीहिसी। आए मोबाइल ओबाइल चेक करे, कहाँ तरह तो कराई दिया तो। अब जब देखी जब वो पतोहिया मोबाइले पहिया लागी रहत, का जानी कैसे बतलावा करत है। हम तो रिश्ता बहुत संभारे कोशिश करेन, हम तो कहीं कुछ कहतौ नहीं ना। यही बेटौना जौन भई है, भई है बहेस। अम्मा बप्पा तुमका पंचन का परेशान हुए कौनो जरूरत नहीं है। ना खाना दाना बनाए पइहे, रोटी बनाए पइहे तो हम बनाए खाउबे तुमका सबका, परेशान ना हुओ। अरे भैया, ई का कहत है? पतोहिया का आने जाए क तो परबई करी। आज जौन है 8-10 रोज होई गई बेटवा, अपन आनी वानी लौटी जाए, अभी थोरे काम चली, तो ड्यूटी डाटी करिहै कि हियाँ का रोटी दाना बनइहै, आए? भैंसी हरहा हम पाले हन, चराए लाइत रहन, घास पतेरी बाहर का हम देख लेत रहन। अब पतोहिया जौन है के घर के भीतरे काम देख लियात रही, खाना दाना रोटी दाना बनाए लियात रही। आए? अब दिन भर एक काम रहत भैया, इतना बड़ा घर दुआर, बहारब बटवारब, लीपब पोतब, ई सब के करी भैया? आए? बियाह शादी 5-6 लाख रुपया लगाए के करत गयन है, तब जौन है कि नैहरे में बैठे खातिर। ले आजा भैया, तोहिन माफी मांगी ले, तोरिन गलती है, जब एक थप्पड़ लगाए दिए तो माफी मांगी ले, तो जा। सुने नहीं तोरी महतारी काव कहिसी है, जब तोय थप्पड़ लगाए है तो जा माफी मांग ले पतोहिया का आनी के ला। आखिर गांव समाज में यहाँ हमारा नाम उठा के बैठा का मनई काव कही, हैं? कि यहाँ कही कि बेटौना जौन है कि पतोहिया कहीं मार पीट के भगाए दिहिसी। एक थप्पड़ एक हाथ खाली दे दिए, नाम बदनाम तो होइन गवा के हाथ लगाए है, हैं? हमारी कौनो गलती नहीं बप्पा अम्मा, हम माफी मांगी जाए। चलो मान लियो गलती होइ गई, एक थप्पड़ लगाई दीना है, जब नहीं मोबाइल दियात रहे तो लगाई दीना एक थप्पड़, तब हम माफी मांगे जाई। हम ना जाब अब माफी मांगे, ना हम आने जाब, आवे कोई आवे चाहे ना आवे। हम कही तो उठत तो कि नहीं उठत कि तोहरे हम बहिन थप्पड़ जमाई दई। जइहा कि ना जइहा अपनी दुलहिनी का आने, आय? गांव समाज में हमारी जौन नाक कटाए है। अरे चिल्लाओ ना, अच्छा चला जाई हमारे बेटवा आने। जा भैया चले जा, माफी मांग ले अपनी गलती का, आ जा चले जा पतोहिया का आने ला। ठीक है बप्पा, इतना कहा था तो हम चले जावे, बाकी आगे की जिम्मेदारी हम नहीं जानी था। अब की हम आनी लउबे, रिश्ता संभाल लिया जाए सब जने, हमहू संभारे कोशिश करबे, लेकिन अब की कौनो ऐसी हरकत करिन, ऐसी गलती करिन, वही फोने पर लागी रही तो हमसे बर्दाश्त नहीं। हाँ, हाँ, जा तो आनी के ला, जा। आज दूसर दिन आए अंजलि का है, देखी उनके दुल्हा उल्हा आए कि नहीं भला आने, का बात बतकही हाथ होई। आखिर लड़ी झगड़ी के आई हैं, मार खाए के आई हैं, कुछ तो इंटरेस्टिंग स्टोरी होई जरूर। काम करी, बहारी बटोरी, बाद में यहाँ चौका बासन करी, पहिले जाए के राव रंग लाई आई जा बड़की जिज्जी से, देखी उनके नंदा रानी काव करती हैं। आखिर अबे तो कलुआ के बप्पा सोते हैं आराम से, तब तक राव रंग लाई आई जाए उनके घर के। थोरे कलुआ के बप्पा जल्दी ड्यूटी जाई। झाड़ू बहारू यही ठे धरी दई, जल्दी से जौन है हाल चाल लाई आई जाए बड़की जिज्जी के घरे। देखी तो अंजलि वंजलि काव करती, काव बतौती अपने दुल्हा के बारे में। आखिर इनके दुल्हा तो बड़े सीधे साधे रहे, ऐसे कैसे मारिन पीटिन, कुछ समझ में नहीं आई कहानी। हले नंदा रानी, लियो आलू का पूड़ी बनायन है, आ यही मैया घिउ लियो खाओ, और चाह लाई के आई था हम। नाई भौजी, हम ना खाब। ए बिटिया, तुम आपन खून ना जारो, तोरे ससुरे वालन से तो हम निपटब, हम देख लियाब, तो टेंशन काहे लियाब? तोरे भैया का आवे दे लखनऊ से, फिर ही जौन है कि हम सब मिलके जाब ना तोरे ससुरे, काहे के टेंशन लियात है? कैसे हमारे बिटिया के मार के भगाइन, कैसे उनके हिम्मत पड़ गए? खा पी, तोर बाप महतारी जिंदा, भाई भौजाई जिंदा। हे दीदी, हे बड़की जिज्जी, का भवा तोहार नंद कुछ बताई? अरे बहनी, सबेरे सबेरे बस यहाँ आलू का पूड़ी बनावा रहा, हमका नाश्ता वास्ता कराई दे, जौन बतइहैं बतइहैं, सासू अम्मा काम आए पूछे का, जौन है कि अब जौन परेशानी होई बतउबई करिहैं। खा रहा बिटिया, खा रहा, तो टेंशन न ले, तोर महतारी अबे जिंदा है। हे अम्मा, यही तना कहे रहा तो हमारी हिम्मत बाढ़ी जात है। यहाँ लागत कि हमारा आपन कऊ है नैहरे मा। ए नंदा रानी, कैसे बात करतू मने? आपन कऊ है का, हम पंचन साथ दियाबे, सबे चीज का साथ दियाबे, लेकिन बस नंदा रानी जौन बात हुए सच्चाई बतायो, काहे कि हमका तोहरे ससुरे वाले बहुत अच्छे स्वभाव के लागत रहे। हमका तो यकीने नहीं हुआ कि कैसे जौन है मारिन पीटिन, कैसे दारू शराब पिया थे। जौन है बिल्कुल साफ सुथरा मनई भी तो कहीं दारू शराब का हाथ कहत नहीं लगाई था। हे भौजी, ए तुमका का लागत कि हम झूठी बोली थे? ऐ माने सुखन के यहाँ चली आवा है। का रे पतोहिया, अपन काम धंधा करू जाए, हैं? काहे के हमारी बिटिया का परेशान करत है? एक तो हमारी बिटिया ऐसन बेचारी परेशान है, हैं? और देख लियो का बताए रही। नाही सासू अम्मा, हमार वा कहे का मतलब नहीं रहा। मने हम कहित कि जौन बात हो सच्चाई बतायो, तबहिन तोहार भैया हम सब जने मिलके सामना करब भाई। आए, और जौन है कि अब ऐसे जौन है कैसे जौन है उनसे हम लोग बात बतकही करी, जवाब सवाल करी, जौन बात हुए भाई तुमहू धरो अपन पक्ष, जौन बात हुए सही सही बताओ। वो तो हइये है आजकल भाई, तुम बताइयो, अब तोहार मतलब पति देव ही है, या फोन करिहैं तो वहू बतइहैं, जौन बात होई बतकही साफ साफ बतायो। हे भौजी, मारी पीटी गएन, दारू शराब पी पी के मारत तोहार नंदोई, बिना जौन ऐसे थोड़े चलियो भाई। हमार सास है, हर बात बात पे हमका ताना मारत, हर बात बात पे भगावत है, हर बात बात पे दहेज खातिन ताना मारत है। इतना दिन लिहे गए तुम पंचे सब जने दान दहेज, हर बात बात पे वो ताना मारी तो हमका नीक लागी? तो हमहू से दुई बात बहिस होई जात तो वही मइहाँ मारत पीटत ही। अब तोहिन बता हमारी कौन गलती? हम अपने नैहरे वालन के भला हम सुनी सकी तो कुछ बुराई? मने भला बताओ, काव नहीं दीन तोहार भैया, कर्जा काढ़ी मांग के शादी बियाह करिन, सब कुछ दीन लीन है, हैं? ताना काहे का मारत दान दहेज का? उनके औकात भर से ज्यादा सब चीज दीन लीन के बिना कहे। वही तो हर चीज का मिनहा करत रहे तबही ना तोहार भैया अच्छी गाड़ी लइके दिहिन 2 लाख वाली, केतना केतना सब सामान सट्टा लइके दिहिन, सोना चांदी केतना केतना बनवाए के दिहिन, उनका सोने के चेन दिहिन, जौन है तोहरे सास का दिहिन सब कपड़ा लत्ता, तोहरे रिश्तेदारन का दिहिन, का कमी है? बेड, बक्सा, अलमारी, फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, कौनो चीज, वॉशिंग मशीन, कौनो चीज ऐसी बाकी नहीं कि जौन ना दिहिन हुई। ए बड़की जीजी, हमका तो कुछ दाल में काले लागत है। बड़की जीजी, तुम मनिहौ ना। सुनत बड़की जीजी? का भा बहिनी, चुपाई मार तू तिनी का। अरे बड़की जीजी, काली कहू से बतलात रही फोने पइहाँ तोहारी नंदा। हाँ, आओ नंदोई से ना बतलात रही, हमका तो कुछ औरई ना सुनाई परा रहा है। ई का कहत बहिनी, औरे ना मने समझा नहीं ना। झाड़ू बहारू बहाए के का जानी कहाँ का चली गई बताओ, दुआरो मुहार ठीक से नहीं साफ करिसि, हैं? इका पता नहीं कि हम ड्यूटी पर जाबे, का जानी कहाँ कहाँ पंचायती करा करत हैं। कलुआ का महतारी, वो कलुआ का महतारी, आज एकर नानी कहीं हम सुधियाइन दई के पंचायत ज्यादा आवत है। बता भला उठ के ई नहीं कि खाना दाना बनावे, हैं? टोला मोहल्ला वालन से पंचायत ज्यादा जरूरी रहत। आज एके हम सुधियाइन दई अच्छे से। हमका ड्यूटी पर जाए का बेर होती है, हियाँ बे झाड़ू बहारू सब लगावे का परा है। आई बहिनी, तुम तो जौन बात बताओ तो कि चुपाई मारा नहीं, हमार सास सुन लिया है ना, तब एक्कौ करम न रखिहैं तोहारी। टोला मोहल्ला वाली आई तो थोड़ा वही तरह रहवा करो, हाँ। जा बड़की जीजी, एक तौ चीज का चीज बताओ, ऊपर से बतावा भला, हम तो तुमका आपन समझ के, अपन बड़ी बहिन समझ के बताए दीना। ए बच्ची भाग, तोर मनई आए गवा पीछे से। बच्ची हम कहाँ सबेरे सबेरे कैसे हमारे घरे चली आए? काम धंधा नहीं करे का, खाना वाना नहीं बनाया का? पीछे तोहार कलुआ का बाप बेट बल्ला लिहे खड़ा। अरे भैया मारी सुना। हाँ, अरे कल्लू का बाप, बस ये जौन है कि हरदी नहीं रही घर में तो हम कहा ला जौन है बड़की जीजी से मांग लाई जाए, सब्जी बनावे का मसाला पीसे का नहीं रही तो हरदी मांगे चली आवा रहा है। अबहिन उठे का सोई के? बहुत सही भवा इनके भौजी के साथे, टोला मोहल्ला वालिन के साथे अउती मजा लिए। का जनी कौन जरूरत हमारे घर का पंचायत इनका सुने के लागी रहत। सबेरे न सबेरे मुंह उठाए के चली आई। चलिहा कि ना घरे चलिहा चुप्पे? खाना बाना बनावे का सब परा, हरदी मांगे चली आई रे नानी। अबे परा हमें हरदी लाए के हम धरा, आय, पिसवाए के। बताए रही हरदी मांगे चली आ नानी। झूठ ही बोलायो नहीं आवत, हरामा खोर कहीं। चलिहा का बहन लतिया दे तुम कहा बा। हाँ, चली दे। अरे, तूने दुआरे मुआरे केहू का बैठा देख लिया था, झगड़ा तो मारी, परसन ताप होई जात इनके। अरे, टोला मोहल्ला वालन से न बोले बतला तो कैसे बोले बतलाई जाबे, हैं? अपने नैहरे बोले बतलाई जाबे हम। मारी मारा तो पीटा था। चले तो खाना बनाए तो चले। हम तो सोचा रहे आज ड्यूटी पर तुमका जाए का बिहार नहीं होती, तो आराम से चली आवा बड़की जिज्जी लगे। अबे बनौबे करी तो खाना पीना, लीलासन होई गई जैसे सबेरे सबेरे उठी के। बहुत सही करे भैया, बहुत सही करे। ई भौजी का यही तना प्रसाद दिहे रहा करा। काहे से भौजी टोला मोहल्ला वालन के पंचायत में ज्यादा कुछ पारती हैं। अपने अपने घर की देखत जा, दूसरे घर में ताक झांक ना करई। चलिहा कि यहाँ बेट फिर घुमा के तोहरे मारी। सुन लिहे का कही से अंजलि, दूसरे घर में ताक झांक ना करा करो। जब मनइन का पसंद नहीं ना, हाँ, केहू के घरे केहू आवे जाए तो काहे का आवत जात ही? आ जाती नहीं तोरे मनई बोलावत तो है रे कलुआ का महतारी, हैं? काहे खातिर सबेरे सबेरे हमारे घरे उठ के चली आवत पंचायत कराई? जाए तो काकी जाए तो तोरे घरे आवे कौनो शौक नहीं लागे हमारे। हम तो बस मुलाकात ही करे चली आ नातिनी का। अंजलि बहिनी से, अंजलि बहिनी ये भी तो बोली हम कबो सोचा नहीं रहा बच्ची नंदा रानी। केतना तुमका मानी त मोहाई त रहन। तोहार बियाह हुआ 2 महीना पहिले भवा। तोहरी विदाई मइहाँ केतना रोए ना हम। जा बच्ची जा, कल्लू के महतारी अपने घरे खाना दाना बनाओ जा, नहीं फिर मार खाई जइहा। जाई त बड़की दीदी जाई त। केहू दूसरे के ताक झांक करिहे त मार खाबे करिहे। आओ बताइए हम ताक झांक करे चाहे जौन होई जाए। हम तो जान के रहब काहे का अंजलि अपने ससुरे से हियाँ आई। काहे का आई जान के। बाकी पार्ट 1 आए रहा बहिनी भैया बाबू लोग, कहानी अबे अधूरी है। पार्ट 2 में देखत जाए सब लोग, इंटरेस्टिंग स्टोरी है, का होत जात है। तो आप सभी लोग जरूर देखत जाए। आ दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जौन प्रिय भैया बहिनी नए दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के जरूर रिक्वेस्ट है भाई आप लोगन से कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर आप लोग सब्सक्राइब कर लिया जाओ। आ वीडियो देखत देखत आप सभी लोग लाइक कर दिन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिन करो। और आज वाली वीडियो में जौन भैया बहिनी पार्ट 1 में यहाँ कमेंट करी हैं, उनके सभिन के नाम पार्ट 2 में काल जरूर लीन जइहैं। तो तब तक के लिए मिलते हैं भैया हमारे पार्ट 2 में। आप सभी लोगन का यह पार्ट 1 कैसा लगा, जरूर कमेंट करके बतावा जाए, और पार्ट 2 बने के चाहिए कि ना बने के चाहिए, जरूर कमेंट करके बतावा जाए। तो प्यारे प्यारे कमेंट आप सभी लोग करत जाओ जल्दी जल्दी। तो काल वाली वीडियो में आप सभी लोगन का पार्ट 2 में नाम जरूर लीन जाए। तब तक के लिए बहिनी भैया होरे दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।